आवा, आवा भैया, तोरे इंतजार रहनी है, सबका बलाए ही, लल्लू, झल्लू, सल्लू, गल्लू। ए करम फकीर रे, बुला ले आगा। तू यार हर समय नौटंकी पुतारी रहत है। अच्छा, सब बात छोड़ा, जानता, आवत रहे एक लड़की चिट्ठी देहसे। केथक देहस यार, लकड़ी देहस कि बांसे के? ये लकड़ी बांस का बे? अरे तुम तो कहा था एक ही तिकथी देहस। तोहका ना कहा थे चिट्ठी देहस तो तोहका तिकथी सुनाता है। अच्छा, चिट्ठी देहस, हम कहे का। दिखावा तो। कहाँ गा यार, हेराई गया का? लावा। ला यार, एका तनी पढ़ा तो। छोटा आ, ऊ, ई। ई का पढ़ता? ए, हिंदी में तो लिखा है। इंग्लिश लिखा तो का हिंदी दिखाता है? अच्छा, इंग्लिश है यार ई। CL do best the grand the hotel. एका मतलब? एका मतलब तोका कहती है होटल आवा। का करे? चाटे। का भाई, हमेशा उल्टा सीधा बोलत रहता। हमारे दिमाग ना खराब करा करा। का बा हर समय मारत रहत है? अरे और के थभी न बुलावती है, मिलन खातिर तो बुलावती है। सही यार, हमसे इतने प्यार करत है। वो प्यार तोसे अभी न करत ना, अबे तोका फंसावत यह है। जब एकदम फंसाए ले ना, तो तोसे अपन कपड़ा उपड़ा धोए। हर समय मस्ती न करत रहे, समझे? अरे यार, और का बताई? हम जाते पिए। हमरे पी लेते हैं। एक लात मारब ना, ठीक होइ जाबे। अच्छा, हो चली। जय भैरव बाबा। अरे यार, एमे नमकीनिया का होई है? अरे, हम सोचे तू दारू पीबे, हमरे खातिर नमकीनिया लाए, हम तो खाएगी। अब बिना चखना के दारू कैसे पी हम? जाके पार्ले बिस्कुट लावा। पार्ले बिस्कुट का करबे? का तो पार्ले बिस्कुट से साथे दारू पिए जात है? सब बात छोड़ा, अब तोरे चक्कर में बिन चखना के दारू पिए के पड़े हमका। पी ले ना, ओसना चढ़त का? ला अब तू पिया। नहीं यार। ला पिया यार। अरे ना। ला पिया यार। लावा, इतना कहा तहा हम पीन ले। पिए के तो मन जावे बा, ना करत है, ललचात है बैठ के। अरे यार, बहुत तितात है, कुछ है कि ना? ये मटिया खा लेते हैं। दिमाग ना खराब करा करो, समझा? पहले तो गया जौन मंगाए रहे। चुप रहा, अब एक हम एक सांस में मारब। ज्यादा होइ गई है का? नाही यार, आवा चली घरे। चला, चली घरे। पिए तो ना रहे, लेकिन तू हमका जबरदस्ती पियाया। हम कहाँ पियाए? झूठ ना बोला। अरे यार, तू हमारा दोस्त है, हम तोका कहाँ से पियाऊ? तू ही पियाया है। अरे यार, हम ना पियाए। अरे यार, तोका दरुइया पियाए, अउ का पियाए ही? तो हम और के बात करते ही, दरुइया के तो हम बात करते ही। हम कहे जौन लिम्कोवा ले ही, ओका कहत हा। तोका हर समय गंदिन बात लगी रहत है। अब चल हमका घरे छोड़। चला। अरे, रुक, रुक के दुइया। हमका इतना नशे में कइ दिया कि हमारे मेहररुआ हमका मारे। काहे मारे? हम कबो दारू पियत ना रहे, अबहीं दारू पी के जात हई। तो एक काम करे ना, अपन मेहररुआ हमरे लगे भेज दे। पागल ओगल होइ गया का यार तू? आवा चली ओकरे घरा यार, जौन लड़किवा चिट्ठी दे रही। चल। जा तू दरवाजा खटखटावत रहा, हम आवत ही। लेकिन जल्दी आया। रोहनवा तो कहे से एके घर तो बहुत बड़ा बा, लेकिन एके घर के दरवाजा बहुत छोट किया है। रुका, खटखटाई तो। हेलो भौजी, तार देवर आया। ए भौजी, हियाँ का करता बे? अरे यार, तुहिन तो गया जा, दरवाजा खटखटावा। ये तोका घर दिखाता है कि लैट्रिन है? अरे भैया, बहुत मेहनत से बनाए ही, थोड़ा लाइक करें, सब्सक्राइब करें और ज़्यादा लाइक ना दें, ना ये लाइक धइ लेथिन।